आवा तू बाबू बताई, तू ही रुका, तू ही रुका, अबहीं देखा मार के आज हम उनका मुँह लाल कइ देबे, तू रुका रहा बस। तोहार दिमाग खराब होइ गया है यार। अरे तो हम बनाई दी, लाल लाल मरचा लाई निछान मरचुए कूट के दई दी, खाई ले बवासीर होइ जाए। कहाँ दिमाग खराब बा? घरे सारा काम धंधा हम करी और तोसे एक सामान काम मांगे, मंगा लेन, चरचरा के रख देत बाटे। जाए के सारा मेकअप के सामान लेके आए, हमार बता देते नहीं तो ये चमड़ा लाल कइके ना तोरे छुआए देब हम। बाप रे! अरे दादा रे दादा, दीदी क अपने कहित गुलगुला गुलगुली ना बनवा करा, खाए ले तो पेट गड़बड़ाई जात। पर नाही, अब इनके कहती धान कटिया भर दरान या कौनो में जाई, कुछ समझ ना आवत है। ये क्या है? न जनी कवन ससुर के नाती मरियन, रस्ता में लायक भूत कइ गए। अब बताओ, बीचों बीच रस्ता में करे हैं, हमरे लैट्रिन लाग गया तो हम जाई कौनी कहीं। अगर हम आगे बढ़त है, जौन हमहिन के रेल देता है। ये काम करते भाई, हेमू न जब लावा, हेमू चला जाई। बतावा सारे, कुछ न कह पाइए, भूते परेत से जीती हैं। हला लिया, रोज रोज जौन ना मेकअप के सामान बिना ना, हमका तू कचर कचर लगाए रहत रहू। आज ला आई, ले, लगाए लू, ले, पोत लू पूरा मुँह पे अपने। आज तुम्हारा सारा सामान ला दे बाटे ना, चलते आलू पूड़ी बनावे और चटनी पीसब, खाए ला कतो जाया जिन, बता देते हैं, वैसे तो दिन के दिन दुबरात चला जात बाटे। चला ठीक है। के दीदी, अकेले अकेले जीजा चाउमीन मंगाए खाए लेती है, आए अपने भाई का भुलाई जाऊ तू। अरे भैया, चाउमीन ना हो, तोरे जीजा सामान मंगा रहे सिंगार के, वो सामान लेके आए बाटे। बोलो झूठ अब तू। काहे फेंक देत बाटे भैया, इतना महंगा सामान खरीद के लाए बाटे। अरे हे दीदी, हमार बात सुना पहले। ई जीजा खरीद उरीद के ना लाए बाटे। तब? ई जानती है, वही जंगलवा में निकारा की रहन, उहे सब लाए के उठा के दे दे यहाँ से। हम तो अबे घरे में ना रह पाइए, जान ले, भूत प्रेत रही है अबे घर। इनका सामान भूते प्रेत वाला मिला, हमका देबे ना, रुक जा, इनका हम बताई थे। आलू पूड़ी मेहरारू बनौती ने बाटे, सोचत है दो तीन ऊख कटाए के पेराई ली और बढ़िया वो आलू पूड़ी और रस चले धड़धड़ाए के। एक नंबर रहे। तो हमको भूते परेते वाला सामान लाइ दे बाटे, हैं? अरे नाही रे। नाही तो। पागल बना, पागल बना दे बाटे, पड़ोसी सही से जूट के आके भूते परेते से। हट, हट, हट। मारत गया हमरे बेटवा का, हैं? ये तो बाप महतारी सौर ठिकाने, हैं? करे तो मेहरारू मार खाता साले नालायक। का करी बाबू, जब देखा आए दिन मरती रहती हमका। बाबू गलती इनका है, भूते परेत इनसे सामान मंगा तो भूते परेत वाला सामान लाइके हमका दे बदे। इनके पड़ोसी ऐसे जीव भी आले बड़ा आए दिन हमें ऊपर ठेले रहते, ठेले रहते, जिए ना दे बाटे, ऊपर से ए बाटे, चारों का जी सामान लाइके हमें इनका दे बाटे। बाबू, पैसवा रहन ना। पैसा ना रहन, भूते परेत वाला सामान लाइके दे हमका, हैं? अरे रुकबू। शांत, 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 महारानी। अरे यार बाबू, का शांत? अब देखा, पैसो तो ना देते हमका। अब जात रहे रास्ता में, तो वहीं जंगल के लगे जाओ ना, ई सब धरा रहा ना, तो हमका उठा के ले चले। दे दी यार, क्यों सिरजिन ले? अरे तो ससुर के नाती बताया हो तू ना, उधार के उठा ली। का जरूरत है तो कहीं सब लावे का? हाँ, तो अब दे देना चाहिए है आई। अगर हमार तबीयत खराब बा, तो का हम जिए ना देब, इहो जान ल्या। हाँ? बता देते ही हम। अरे तो का करी अब हम? हाँ, अब चला, वैसे कुछ में होए ना, जानती है कि ना, इतना बहुत हम लालू कैसे रखे रही थे। अरे, तब तुम्हारे खाता में देव हम खाए बरे। तू लायक रखे रहते तब अरे, अरे, ऊपर, अरे, ऊपर करत है। अरे। बेचारे कहाँ? बाबू, एला के बेटे पर रखा तो ये तबे हमका परेशान करत है। अरे, वो सीधा बा, नादान है बे। बियाह होई के नादाने बाटे ना, उनका जो मार के समझाई दे, नहीं ठीक है ना बाबू, इहो जान ला, हम छोड़ छाड़ के घर दुआर चली जाब अपने नैहरे में रहब। अरे दुल्हन एक दिन करू, हम समझाए दे बेटा। केतनी हमार गत होते तो हम जाने थे, ठीक बा? गत कुछ ना होत गया, थोड़ा वो, अबे वो तनिक बड़वार हो जाए तो ओका परदेस भेज दे, अबे गदेला लागत ना। 2 साल के गए बाद बाप बच जाएंगे, तब गदेला लाग बाटे मैं। अरे जाए तुम्हारे परेशान जिन हुआ ना, हम तोका उधार बाड़ी कैसो खर्चो उधार पूरा करब बुझले। और ये अगर सामान का तो बिन कहीं से फेंके बता देते ही। चला हमारे फेंक देते ही बस। अरे राधा हो, अरे राम हो, मलहम लगावे के पड़ गया, ऐसा मार मार देस। अरे दादा हो, हो। बस हो जीजा, किस कहरा तोहरा था, कहाँ से तू अखाड़ा कूद के आवत है? अबे साले, अखाड़ा नहीं कूद के आवत है, पहलवानी लड़के आवत है। कहो, तू कौने पहलवान से भिड़ गया है यार? अपना सी केस बाटे। अबे ससुर के नाती, जौन बहनिया दई देहे या तू आप, उ कौनो पहलवान से कम बाटे? आए दिन हमका उठाई पटकत रहत, जब देखा मारत रहत। अबे आ जब गिराई के मारिस, हम होइ गया ही वो खाली कि जौने कुछ पावर डाल के हम कूटत रहा हरदम। अरे तू तो ना सुधरता, उल्टा सीधा काम करत होबे, कुछ करे होबे, तब खाए होबे लात घूंसा। तो का हम करे यही? सिंगार सामान मंगा रही, लाई दे रहे, और का करे? ए, उहे भूतवा परेतवा वाला। का बे साले, एका मतलब तैं आइके बताई का? अरे, हमें बताओ, उहे बताओ, सबेरे जात रहे लैट्रिन करे, वही जंगलवा में भावा रहन है। तू साले नइके मतलब हियाँ आए के अपने दीदी के हमरे बीच में झगड़ा लगवावत हा? मतलब ई नाई चाहता तोरे दीदी घर हियाँ बस जाए? वही बतावत हा, उल्टा सीधा काम अपनो करता, घर हमारी ना बसाई देता है। अच्छा, हम उल्टा सीधा काम करता ही? तब? ये काम करा, हाथ जोड़त ही, अगर कहबे तो जौन तू 2-4 लाख खर्चा करे रहे, हाँ, उहू के ब्याजो सहित तोका हम दई देबे, लेकिन अपने बहिनी के लियाई के हियाँ जा भाई, हम अकेला रह लेबे, घरे में सुकून रहे, खेत बारी बेच के पैसा तोका दई देबे, लेकिन हम इनके साथे हमार गुजारा न हो पाए। जहाँ तो हमारे यहाँ गांठ सांठ कट गया है, गिरे आई के ढोंढ़ा दबाए रही, कहा बाबू आई गए, नहीं तो मार डाए रही हमका। अरे चला जीजा, जा, इधर गलती होइ गई बहिनिया से हमरे। अब बताओ, तू इन गुस्सा में आदमी जो ना कास का कह जाए, तब तोका तो मारबे भाई। शुक्र करा ता हाथ गोड़ ना है तो। मतलब तू यार अबे अपने बहनिन के पक्ष लेता, उनका जाके समझाए दे बस। बिल्कुल समझा देता है कि अगर मारे करे तो का दू झापड़ मार देवे करे और लाते घूंसा ना मारा करे। मतलब मैं कहा दू झापड़ मारा यार, तू समझावे जा का, कहूँ भरे जाता हो? अरे ना, समझाए देब हम, अब ना मारी। अरे दादा रे दादा, अरे दादा, अरे कस बाबू, कहाँ ही जाता है तू? सब तोहरी वजह से होता है। का हमरी वजह से होता है? तब तो हम कहे एक लड़की देखावत है, बियाह कइला, तब तो अपने मनपसंदी बियाह के बाटू है। हाँ, तो का दिक्कतिया है? अरे दिक्कतिया कुछ ना है ना भैया, हमका दुई रोटी खाए का है, तो ओके कहा करे के पड़े, या बढ़ाई दी, लइ जा हमार धोती प्रेस कराया हुआ। का बाबू, तोहका वो आदेश दे दे कि जा धोती हमार प्रेस कराए के लेके आवा? भाई, दुई रोटी खाए का है, बना बना उनके हाथे तो फोन करे के पड़बे करे। तू टेंशन ना लिया, तू चला, चला जा, भाई मार के उनका हम देखा मुँह ना बना दिन तो बताया, भले हमार गोड़ सोड़ तनिक मिचका बाटे मारे रही है बे। आवत बताई, अब की डंडा लेके जा। अरे बेटवा, रहाई दिया ना। अरे तू अउबे। आवा तू बाबू बताई, तू ही रुका, तू ही रुका, भाई देखा मार के आज हम उनका मुँह लाल कर देबे, तू रुका रहा बस। तो आज दिमाग खराब हो गया है यार। ए, ए, रुक, रुक, रुक। का बाबू? का भाई? बाबू, तू लंठा यहाँ का यार? साड़ी ले, साड़ी लेबे ना बे। जा तो प्रेस करावे। रुक बे, प्रेस करावा, ई मुहना उना कैसे हो गया है? तब तो बहुत लंबी लंबी वो फेंकत रहू ना। कहे जिन जा, हम जात है प्रेस करावे, जाए दे हमका, नहीं तो हाँ, चला बाबू, चला हम उखाड़ के फेंक दे। पाई गयो? का करी यार बाबू, हम सोचित है जाए के जौन नाटक मार देब, लेकिन वो हमसे भारी परिया का मार दे यार, मुसू करिया होई। तभी हम तो सब जीजा जी, क्या हाल है? ससुर के नाती, तू अंग्रेजी छाटे, हाँ, तू अंग्रेजी छाटे आई बाटे। साले तो आप बहन मार दे, तो बता मुँह करिया होई गया बाटे। अब आज जीजक मुँह ना हमरे लंगूरवा बानर एस कैसे हो गया है? अब तू ज्यादा ही बोलता है, एक जान ले, तू ज्यादा ही बोलता है। या बहन मारे ही लागत तो हाँ, बहन कुछ कही ना पाए, बताई देता ही। कम बोला नहीं। करे बाटे सब जने, आ, लेके आ कि नहीं? नहीं, नहीं, जात ही, असल में सलाह बनावत रहे, हमहू बाबू कैसे चला जाए, वो रेलगाड़ी करा जाए कि दुई चक्का की साइकिल से? कहा तो जीजा, अगर कुछ कमी हो तो बताई, बुलाई। मतलब तू यार, हियाँ आ, हमका से मार खवावे भी ना, हैं? नहीं, जौन तू हमका उल्टा सीधा बोलत रहा, एकदम ना होत, एकदम बोलाई दी। अरे, अरे, नहीं, इधर ये कहे कोड़ा गोड़े यार। अरे ना यार। ना, अबे गोड़ टूट रहा है, मोनो यार तोड़। का कहत है? का? जाते है, तिहो ले जा, का हम जाए बेटा। भैया, आवा, आलू पराठवा खाए ले। आ गया दीदी। अरे, हमहू तो वही। अबे, तू दुआरन खड़ा बाटे, निकली। अरे, ना जात ही। दुल्हन दू पूरी हम लोग निकाल दो, मड़ई में बैठे तैयार। कहो ए भैया, कहो ए भाई। अरे यार भाई, एक काम करा, हमरे मेहररुआ की है धोतिया और सहवा ले जा, प्रेस कर दिया यार। एका तो हम प्रेस कइ देब, तोहका के प्रेस कइ देब। का कहे के मतलब तो है यार? हमार और खा गया मुँह उसू करिया भय बाटे। कहाँ हम मार खाए यार, एकदम ज्यादा फैक्ट है, कोनो दिक्कत हमका ना है बा, समझता है कि ना? का झूठ बोले यार? कहाँ झूठ बोलते हैं यार हम? हाँ? चाहे जौन करा हो, एक बात हम तो कहें दे प्रेस आया परौं लग गया, हम आओ दे ओए ना आओ। परौं का ए भाई, परौं तक मेहरारू हमार जिए न दे। हमका एक काम करा यार, एक घंटा के अंदर भाई प्रेस कर दे, हाँ? चाहे तू जौन आटे 30 के बदली 50 ले ले। चला ठीक है, 30 के बदली 50 देबा तो आया, 2 घंटा में आ जाया भाई। अच्छा ठीक है भैया, ठीक है, हम आओ जल्दी तनी कह दे, आए। हाँ ठीक है, लेकिन ई मार खाए है। असल में यार मेहर बीमारी से यार अब का बताई यार, वह निहाद आए अंदर कुटाई भैया, बहरे गाई तो हमरे तो बेइज्जती है। हाँ सही बात है। तो एक प्रेस कर दे, ठीक है? चला, ठीक है। हाँ। ए श्रीमती, सुनतिया है? अरे तोहा हम धोतिया दया ही प्रेस करे बिना, उहे लोहिया पुड़िया लौतू खाए ले, हमहू बड़ी भूख लागी है। धोतिया दया आया? हाँ, धोतिया दया आए। कहत रहन 3 दिन में देबे, लेकिन हम कहे नाई भैया, 3 दिन में ना, जितना जल्दी हो सके उतना जल्दी दे दे, ना हम घर में ना रह पाउब। कहन ऐसा 2 घंटा बाद आया, लइ जाया। ठीक बा, एक काम करे ना, का? 15 मिनट पहले न चला जाया, 1.5 घंटा में चला जाया, लेके चला आया। दीदी हो। हाँ। तू हमका जो ना तीन पूड़ी दे रहे हो, दुई पूड़ी हम अपने आप से निकाल के लेके खा जाई। भैया, ओकर दुई पूड़ी जो तोरे जीजा बिना रखे रहे हम। अब हम मत एको ना बा। चला ठीक बा, कोनो बात ना, खा लिया तो खा लिया, अब इनके खातिर खिचड़ी डाल दे। का बा जीजा? क्या हुआ यार? ससुर के नाती बिलायती पढ़ के आए का रे? क्या हुआ, क्या हुआ करे यार? ई खड़ी हिंदी हमरे सामने ना चला, बता देता ही। असल में ना शहर में रहा। शहर में रहे तो शहरी में रहत है। मूड खराब करे यहाँ। दो पूड़ी कैसे हमरे लिए बची रही से वो ठोल गए नहीं जाना। अब देख ला दीदी ऐसे ताना मारी है। अब चलिए हम खिचड़ी खाई। अरे खिचड़ी खा लेबे तो कुछ बिगड़ ना जाए, ठीक बा? तो जो मारे जाए बनाओ बस आलू पूड़ी खाब हम। आलू पूड़ी ना बने, खिचड़ी खाबे। तो कहे हमरे खिया रिसियान रहे, हम उठ रहे इतना बड़ा कि हम खिचड़ी ना खाब, ना खाब। हाँ, हाँ जी, बात सही बोल रही। तू बहन, बहन भाई मिल के जान ले हमका, हमार जिया हराम कर दे। बाबू हमरे खान की ना। Oh no! हैं? बाबू खान? बाबू के हम जाते खेते, खेत से लौट के होबे तो खाब। अरे दैया रे दैया, इन्हन बहिनियन भावा बतावा, हमार बाप पूत कहीं से ही खाई डावता। तू बाप पूत वैसे है ये बाटे, तब बापो का कहे, कहे के भेजे रहा ना बेटवा, खाया जिन, खाया जिन। अब वो एक नतीजा अब होगा। वैसे दीदी जानते हैं, चटनी एक नंबर रही, थोड़ा जो ना तीखी कम रही बस, अगर तीखी होत ना तो और मजा आए। अरे तो हम बनाई दी, लाल लाल मरचा लाई निछान मरचुए कूट के दई दी, खाई ले बवासीर हो जाए। के ना दी। हम तो का कूट अरे, दी? अरे। हाँ? जा, जा दीदी, अब हम चलता ही, थोड़ा बहुत आराम कर। हाँ भैया, जा आराम कर लो।